और मैं आशा करता हूँ कि आप लोग स्वस्थ होंगे, अच्छे होंगे। और आन रहा भैया बगिया ना, और आमे का एक्को पेड़ है नाई, और आम एक्को है नाई भाई, अब काउ बताई। और ये पल्लवी पांडे जी ने कमेंट किया है और बहुत अच्छा भाई, इनका भी वीडियो, लोगों से अपील करता हूँ, हाथ जोड़कर मैं विनती करता हूँ कि आप लोग इनको भी सपोर्ट कीजिए। बहुत अच्छा वीडियो बनाती हैं, भक्ति वीडियो बनाती हैं। इनका मैंने देखा है वीडियो, बहुत अच्छा वीडियो लगता है इनका। और आप लोग इनके चैनल को सब्सक्राइब कीजिए और ऐसे ही प्यार दुलार बनाते रहिए। वीडियो जौन है और बहुत अच्छा वीडियो बनावत ही, अच्छा लाग। और आप लोग से हमार विनती है कि आप लोग भी इनके चैनल का सब्सक्राइब करो। आप लोग जैसे आप लोग डालेंगे पल्लवी पांडे 84 और आप इनके चैनल को सब्सक्राइब कीजिए। इनका वीडियो बहुत अच्छा लगता है, भक्ति वीडियो बनाती हैं। और भैया हम आन रहा बगिया, आजकल का तोहें बताई दी हम स्थिति कि यह मेर है भैया ना कि अगर ट्रैक्टर वाले के लगे चला जाओ, ट्रैक्टर वाले के लगे चला जाओ और उनसे यह तपन मा कहि दियो भैया कि थोड़े खेत जोते के रहा बियरन के, तब वह कहिहैं, पहिले तो उनके घर के मेहररुए कहिहैं, "आई गे नास कटऊ, इनके उछिन्न हुए, या फाट परे, पहिले के पैसा बाकी हैं, बहिनी दिहिन नाई।" तो वही घर वाले और ट्रैक्टर वाले भैया कहिहैं कि आज भैया डीजल के जुगाड़ नाई है भाई, कौनो मेर डारो भाई, का बताई। और यस है भैया ना, और जब वही भैया कहि देहैं कि आज ले आओ डीजल नाई है गाड़ी में, ऐसा भाई कहिहैं कि 10 बिस्सा जोतावे के होए तब हमरे लगे सार तू दौरा आयो है, और 2 बीघा जोतावे के होए, 20 बीघा, तब तू दूसरे के जाबो लगे। तो ये है मेर के मनई है। और एक बात यहो बताई दी भैया ना कि आज के जुग मा एक सिर्फ पान के दुकान वाला है, आज के जुग मा एक पान के दुकान वाला है कि जौन उ पूछ के चूना लगावत है। उ पूछ ले भैया कि चूना कतना लगाई, और लेकिन और मनई तो भैया ई पूछते नाई है, कब लगाई दिए चूना, उनका कोनो पता ही नाई है। और वही मा भैया लिख दीन ही नास कटऊ। पल्लवी पांडे 84 ने कमेंट भी किया है कि नास कटऊ। और भैया चैनल इनका सब्सक्राइब करो, देखत हो भैया कमेंट आए रहा है सब। और अब काव काव बताई दी भाई। महाराज जी आइए थोड़ा इधर। और भैया गाँव मा हमरे भागवत भी बैठी है। अब यस है कि यह चैनल के माध्यम से भैया एक मोहन पांडे 76, तो भैया ऐसा है ना कि और लिखिन ही कि आपने बोला है नास कटऊ, तो मोहन पंडित 76 और पल्लवी पांडे 84, ये दोनों चैनल भैया सब्सक्राइब करो, बहुत अच्छा अच्छा वीडियो बनावत हैं। देखिए आप लोग सपोर्ट करेंगे भाई, किसी एक दूसरे का आप सपोर्ट करेंगे तभी तो आप लोग आगे बढ़ पाएंगे। अब देखो मैं पहले जब मैं वीडियो बनाता था तो मैंने पहले एक वीडियो कहीं हमसे रहा है। और जौन है भैया ना, ऐसा प्यार दुलार आप लोग बनाए रहिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। भगवान भोलेनाथ की कृपा आप लोगों पर बनी रहे। और भैया ऐसा है कि घाम होत है, अब गर्मी कहाँ गई? एक जने हमसे पूछिन भैया ना, हमसे पूछिन भैया कि जौन है कि गर्मी है, तो हम कहन हाँ भैया गर्मी है। तब वो कहिन कि कौन गर्मी है, तो हम कहा यार कौन गर्मी है? तब वो कहिन नाहीं गर्मी दुई प्रकार के होती, तो हम कहा दुई प्रकार के गर्मी होती। तो वो कहिन कि हाँ, तो हम कहा कौन कौन गर्मी होती भैया? तो वो कहिन एक तो गर्मी होती मई जून घाम वाली, तो हम कहा दूसर की? कहिन नाहीं जैसे पैसा के गर्मी। अरे हम कहा यार पैसा के गर्मी कहाँ है हमरे? और या ई लड़िका आइगा है भैया या, अरे ई लड़िका बहुत बढ़िया हमें मोहात है भैया, ऐसे बैठो या। ये हमरे गाँव का लड़िका है भैया, का नाम है तोहर? सचिन। तू तेज बोलो, तेज। सचिन। सचिन बोलत भैया, जेतना हम अपने घरे मोहावा जाइत है, अपने घरे जेतना हम मोहावा जाइत है, मूड़ पिरात है तो मूड़े में सरसों का तेल ठोंका जात है, ओतरे यहो लड़िका का यह देख लो भैया, सचिन प्रजापति आए भैया, सचिन प्रजापति इनका नाम है। और पल्लवी पांडे ने कमेंट किया है, बहुत अच्छी कॉमेडी आप करते हैं। वही घर है भैया। अब और काव बताई दी। और उन्होंने कमेंट किया है पल्लवी जी पांडे जी ने। अब उनका देखित है कि हमसे कहत है कि अब तू बहुत अच्छा काम करत हो। आप लोग